जात बाटे। हाँ, नहीं के तो ई गन्ना फन्ना के पर्ची सर्ची आइ जात है, तो यमहा तो और मिट जाए के परत है। का भा हो, के गौवा के आए रहा छिले? के आई काटे? सबके पर्ची आए बा, केहू नहीं आए काटे वाटे। बुधई कहे रहे, वो गायब है। अच्छा ठीक है, बुधई का काम नहीं लागी, लागी वनहू काम लागी। तब वही लागे बताई, जौन चाची चाची कह के नेउरियात है ना, तब बताई वही लागे। बताओ ले हाल, हमरे गन्ना काटे के भय तौन सबके मिर्गी पकड़ लिहिस, केहू कटही तैयार नाई भय। अब चला जाए केहू के हम छीले, तब वही लागे बताई हम। ए बच्ची, बच्ची रे, कहाँ चली गई? देखो ना, एक कवर दे दी, खाई ले, हम जाई खेते। पैसा छिले उड़े वाला तो मिलबे नाई करत है, अकेले मरो एक गई लगली है। का हुआ मम्मी? कहाँ गई संगीतवा? मम्मी, पता नहीं कान कौनो लड़का से मिलाई गई बाटी, वही चौडगरवा पा है, वही बाटे। का कहू, का कहू, का हुआ? पापा, पता नहीं कान कौन लड़का हुआ, वही से दीदी रोज जाती मिले। बूढ़ा, तू तनी यहीं रहो तो, जाई देखी कौन सार हुए, मारी हाथ गोड़ा टूट जाई। अच्छा, कुछ बोले ना, कुछ बोले ना, बलाए लाओ चुपाई मार के घरे। कुछ बोलब ना, अरे मिल जाए, आज मिल जाए, उनके सास पुश्त याद रखिहैं कि कहूँ गई रहे। जा हे बच्ची, जा, जा, तहूँ चली जा बच्ची। हम बाबू एक बात बताई, देखो रोज रोज यहाँ आवत हो और रोज रोज तो हमें बुलावत हो मिले के लिए, अच्छा नाई लागत बाटे। केहू देख लिए गाँव गढ़ी महिया ते जाए के हमरे बाबूजी से कही देई, मम्मी से कही दी, गुस्सइहैं। अब जान लो कि जब हम आइत है ना, तब हमें कुछ ना कुछ लइके जाए के पड़त है घरे खरीद के हियाँ। और बताइत है मम्मी से कि हाँ मम्मी गए रहनी है लावे। अब इहे तना नाई बताई दीत है कि तुसे मिले आए रहन। का कहू, भेटाए आवत ही, तुम्हें अच्छा नहीं लागत है यार? दिल तोड़े वाली बात ना करो। नाही, नाही बाबू, ऐसन कौनो बात नाही है। हमार कहाई का मतलब है ना कि जौन चोरिया करे के परत है, ई नाई अच्छा लागत है। बाकी तो तुमसे मिलब हमें बहुत बढ़िया लागत है, सोची तो हमेशा तुमसे बतुआवे करी। हाँ, तो कही तो है, अपने बाबू से भेंटवाई दियो, बातचीत कइ ली, बियाह कइ लीन जाए। अरे बाबू, कैसे हम कह दिए भला अपने पापा से यहाँ कि हम केहू पसंद करी थे? हम ना कहब, हमरे बहुत शर्म लागत है। नहीं, नहीं, तू कैसे कहबू हमसे, कैसे कहबू? शर्म है तो तू बेच के खाई गई हो, कौनी में कहबू तू? और तू हो, के हो, के हो तू? और बाबूजी। चुप, जबान ना घुमासियो तू। बाप रे, इज्जत के हमरे धज्जी उड़ी गए। हाँ, और नवाब, हो क्या तू? हाँ, बोली अभी तोरे नहीं निकला, क्या हो? बाबूजी, हम बैंक में मैनेजर हई। तो? ई का हो पापा? पाँव छू, पाँव छू, जीजा जी के पाँव छू। जीजा जी नमस्ते। खुश रहो, खुश रहो। चलो, चलो, चलो बेटा, घरे चलो। अरे, तै यहाँ का करे बुलावत है? दामाद जी का घरे नहीं लावे के चाहिए? अरे पापा। चुप, बात करके पापा, पापा। घरे नहीं लेके आओ, मिलावे नहीं चाहत रहा। चलो भैया, चलो, घरे चलो। का भला लागत है मामला ज्यादा गरहाई के का? अबहीं आए नाई संगीता के पापा। अरे संगीता के अम्मा लाओ, कुछ मिठाई उठाई लाओ। ई का संगीता के बाबू, ई कौने खुशी में हिया? अरे लड़का बैंक में मैनेजर है। अच्छा अच्छा, आओ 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 भैया, आओ आओ आओ, बैठो भैया, आओ। जा रे संगीतिया, पानी लेके आ जा। और बताओ भैया, का हाल चाल है? घर में के के है? हम महतारी बाप में अकेले हई। एक बहिन रही तो ओकर शादी होई गई, अपने घरे रहत ही, तो कुल मिलाए हम अकेले हई। ई तो बहुत बढ़िया है, हमरे बिटिया के कम बनावे परी खाना पानी। हमरे दीदी पसंद है ना आपके हियाँ? बस जौन रपटा मारो, कनपटा सूझ जाई। मने पसंद नहीं तो वैसे आवत रहे बेटा। ई नहीं पूछत ही कि अपने महतारी बाप का कब लावत है। तब भैया अपने महतारी बाप से कब मिलवावत हो? बस जब आप लोगन के इजाजत मिले, जौन दिन ठिकाना धई लो, तो उन्हें दिन महतारी बाप का ले आई। भैया, जैसे एक ठो बात हम आपसे कहा चाहित बाटे कि शादी ब्याह के बाद ना हुआ, ये सब बात तो अच्छी बात है, पहले न होई जाए। ऐसे दुई तीन जगह से रिश्ता आए रहा, फिर गईबो करे रहन भाई, देखी देखा भाई, तो बताइन कि बिटिया बहुत मोटी है, तो भैया आपके पसंद हुए तो फिर आगे बात करा जाए। अरे अम्मा, हो देखो, मने मोटो पातर से का होत है, स्वभाव महत्वपूर्ण होत है आदमी के। हमें इनके स्वभाव बहुत बढ़िया लगा, बहुत दयालु हैं, बहुत नीक हैं, हमें ऐसे ही चाहत रहा अम्मा। तब ठीक है हमार बच्चा, ठीक है हमार पुतऊ, तो फिर महतारी बाप के बुलाए लाओ, आओ का बोलत है, मुलाकात कई लेई हमहू। अरे वाह दीदी, आज तो लड्डू है लड्डू, हाथ में भी लड्डू, मन में भी लड्डू फूट रहा है दीदी के। चुप रे, हरामी नहीं के, एकदम कुकुरी है। नहीं मम्मी पापा खड़ा है वैसे। लो जी, पानी पी लीजिए। ओहो दीदी, अब्बे से लो जी, ये जी, ओ जी। अब्बे, अब्बे ना हम तुम्हें अब्बे कूट दिया पकड़ के हियाँ। हरामिन कहूँ बैठी है, भग। बुद्धि तो तनिको भर है नाहीं, नहीं। ए जी, ओ जी, लो जी, सुनो जी। अब बताई थे ना प्रीतिया, अब हम सही तोका मार दिया। अब मार देबे लगे कनपटिया तोहार सूजी जाई माई हमार। भैया, लेकिन एक बात जान लियो, हम दहेज वहेज दे न पइबे, काहे से हम किसान मनई है, बहुत गरीब मनई बाटी। जाने 2-4 बीघा खेती है, वही में 2 बीघा धान गेहूं बैठाई थे, 2 बीघा गन्ना बोई थे, और वह गन्ना का भैंस के रुपया बटोरी के तो हम बिटिया के बियाह करे के सोची थे। अरे माता जी, 4-6 बीघा खेत है, बैंक में लोन पास कराई दी थे, दे दियो दहेज। का हुआ भैया? अरे माता जी, मजाक करी थे, हमें पैसा का जरूरत है, हमें पैसा बहुत दिया था सरकार, जाने पैसा ऐसा नहीं चाहिए। अरे भैया, तू नाराज ना हो, ये बउरही ना जानती ना, तुम कहे ज्यादा तो लोनवा पास करे मिल जात है। अच्छा, अब समझन पापा काहे कहिन ना कि तुरंते तहार जीजा हुआँ गोड़ धरो। ये ऊपरी कमाई देख के तब तुरंते दामाद बनाए लिहिन ना। अरे दीदी, कहाँ ऐसन पटरी आए रहा रे? इनका असिस्टेंट असिस्टेंट हो तो हमरहू ले पटरी आए दे। अब तू है ना, अब तू हम पीट के बहाई दिए वही लागे, बहुत तोहे मजक्का आवत है आज। अरे जीजी। तो ठीक है माता जी, अब हम चली थे, मम्मी से हमहूँ बात कर ली। तो भैया, अबहीं तुहें बात करे थे महतारी से? नहीं, नहीं, बात उ नाई, हाँ ना वाला बात नाई करे है। बात ये करे है कि कहिया इन्हें देखे अपने बहू कहिया, तब जाई तब तो बतुआई दिन ठिकाना धरी। ठीक है भैया, तब फिर जैसन होई तैसन फोने बतायो। ए अम्मा, फोन आ हमन के, बतुआई है आपसे। हैंड फ्री कह दो बच्ची। मम्मी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और बताओ का हाल चाल है? हाँ मम्मी, सब ठीक है ठाक है। ऐसा है ना कि अब की शनिचरवा का सेकंड सैटरडे पड़ा था तो बैंकों की छुट्टी रहा था, तो एक काम करो कि आप सब चली आओ। मम्मी कहा थी यहीं चली आओ, लड़की वाले हुए वही सब आवे। ठीक है भैया, ठीक है, हमरा ही सब चला आइत बाटे, वो महा कौन बहुत बड़ी बात बाटे। अब भाई, फावत तो हमरा ही सब का है कि बिटिया वाले हमरे सब वही, हमरे सब जाई तोहरे दुआरे पहिया। मम्मी, हमहू चलबा जीजू हिया। हाँ, हाँ, चलती हूँ ना, चलो, तुम चलो। ए का भैया, और क्यों ना आए? पापा सर्विस करत हैं दिल्ली में है, का आप जानते हो। और मम्मी रही तो मम्मी आई गई हैं। जा बिटिया जा, जा अपने हुए वाली मम्मी के पैर छुआ, जा, जा छुआ, पैर छू के आशीर्वाद लियो। मम्मी जी चरण स्पर्श। खुश रहो, खुश रहो बच्चा, खुश रहो। अरे बाप रे बाप, ई दहिजरा पूत बिटिया पसंद किहिस है कि पूरा हाथी के बच्चा। अच्छा, ऊ के हुए? वो हमार छोट बहिन हुआ मम्मी। हाँ, ऊ बिटिया है बढ़िया। एका हैजा काटे अगर पसंद करे के रहा तो छोटकी करे के चाही। वो है सुन्नर मुन्नर, ई हाथी के बच्चा ऐसे का ना हाँ करत बनत है, ना नाही करे के बनत बाटे। काहे से पसंद ये मरकाटू पहले की है। अरे मम्मी, कैसी लगी हमारी पसंद? नहीं, नहीं भैया, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। कैसे कह दी कि भैया हो तो केथू लायक नहीं पसंद की हो बाटे। कौन जुगाड़ लगाई कि बड़की के बजाय छोटकी खोई जाई बियाह हमरे घर में। तो बिटिया हमार कैसन लाग आप कहिया? बहुत अच्छी है, ठीक बात है भाई, चार मनई मनई है बिटिया, ठीक ठाक है, हमें पसंद है, हमारे लड़का को पसंद है तो जान लो हमहू पसंद है। तो दिन ठिकाना धई लिया जाए, जहिया के सोचा जाए तहिया कहिया, और भाई निपटाई लिया जाए दोनों जने मिलके। देखो भाई, हमरे एक जने पंडित जी बाटे, उनसे हमरे सब सलाह लइके तब वही लागे कौनो काम करा जात है। तो पहले चली उनसे सलाह लइ लियाई, तब वही लागे बताई हम तुम्हें फोन कई के। ठीक है भाई, ठीक है, कौनो बात नहीं है, लड़की लड़का पसंद हो ही गए हैं, बात पंडित जी का है तो हम सोचत रहन अपने ही यहाँ गन्ना उन्ना बिचरवाई ली, लेकिन आप बिचरवाई लियो तो और अच्छी बात है। अच्छा ठीक है मम्मी, तो जैसन होई, जौन दिन ठिकाना धई जाई, जस पंडित जी कही हैं, तस फोन करके बताई हम। देखो निहोरे काटे कहिया, मम्मी हम होई, लेकिन मम्मी, मम्मी वन्हे कैसन बतुआत है। जीजू जल्दी फोन किहो, भुलाए ना जायो हमें। अरे साली जी, हम घरवाली भुलाई जाब, लेकिन तुहे ना भुलाब। मना तो हमार तोहरे ही पलट्टू भा है बच्चा, कि तुही का आपन पतोहिया बनाई और तुही का आपन पतोहिया बनाई हम। पंडित जी, ए पंडित जी, कहाँ हो? अरे दुलहिन, का हाल चाल है, कैसे आज आइ गई, बताओ, बताओ भाई, का कह सकी थे हम? देखो पंडित जी, करे के लिए तो तू ही तो कह सकत बाट्यो, बाकी दूसर पंडित तो करिहे नहीं, लेकिन पैसा लिए के बाद तू कह सकत हो। हमार काम एका तुम्हें करे का है, चाहे जैसे ही करो तुम। दुलहिन, तू तो जानते हो हमरे बारे में कि कबो हम लक्ष्मी जी के निरादर नहीं की हम। लक्ष्मी जी आवत ही तो आवे देत है, चाहे जैसे आवे। तो बच्चा बताओ, करे का है हमें? पंडित जी बताओ, ऐसे खड़े न खड़े हम बताई देई कि बैठे बैठे कहबो? अरे दादा, बैठो, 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 बिल्कुल बैठो, हमार जजमान हो। कमवा लागत है कि झगड़ा वगड़ा भा है, कुछ मारण वाला करावे के है, उच्चाटन करावे के है, कि काव करावे के है कि बउराई जाए, काव ग्रंथ फुड़कंत, जौन कहबो तौन पैसा दियो, हम कुल कइ देब। देखो पंडित जी, हमें मारण उचारण अब ई मोहनी सोहनी कुल नाई करावे के बाटे, ठीक है? हमें ई करावे के है हमरे बेटवा कहिया, हमरे बेटवा के बियाह रहा, हमार बेटवा एक ठो मोट के लड़की पसंद कइ लिहिस बाटे, अउ लड़की हमें पसंद नाई है, ओकर छोट बहिन हमें बहुत नीक लागत है। तो कौनो उपाय करो पंडित जी कि जैसे हमरे लड़का के मन बदल जाए, हमार लड़का बड़की के बजाय छोटकी से बियाह कइ लिए। छोटकी हमरे घर के लायक हर योग्य से है, हर तरफ से है योग्य उ। तब एहमा कौन बात है भाई, बताई दियो इनका, इनका गन्ना नाई बैठत है, इनका योग नाई है। वो छोटकी से नाम रास मैच करत है, उनका योग है, उनके कुल गन्ना बैठत है, बात खत्म है। अरे पंडित जी, नॉर्मल देखाई सुनाई होती तो ई जुगाड़ चली जात, लेकिन लड़िकवा हमार लट्टू भा मोटकी पहिया, ओकरे अलावा केहू के नजर उठाए के देखत नाई कि देख लिए। अरे तो एक काम करो ना कि एक के साथ एक फ्री कर लो। ई काउ पंडित बाबा, मने कौनो सामान खरीदित बाटे कि एक के साथ एक फ्री? तो हमार कहे मतलब ई रहा कि जैसे बियाहवा, एक काम करो, हम बताई दीत है कि जुड़वे बहिन रही हैं, ओकरे साथे लिखा है, तो जुड़वा बहिन के साथे शादी लिखा है, अकेल से करिहैं, तो दुल्हन या दुल्हा में से एक्के बची, तो कई लो दोनों, और बादी महिया झगड़ा टंटा कई के जब मुहाबू छोटकी का, तो उहो बिहान का मुहाबे करी जब उ सुन्नर है, तो बड़का तो अपने आप भाग लिहैं मोटका, का करे रुकिहैं भाई, कई दिन पटरी खाई, साल 6 महीना रहिहैं बहुत होई, तो काम करो ना, दोनों बियाह कराई लो। ठीक है पंडित बाबा, ई बात जौन तू कहे हो सही बात है। तो एक काम करो, एका लिखित में दे दो ताकि हम एका व्हाट्सएप पे भेजवाई देई वन्हे। हाँ, बाकी बियाहवा हुए के बाद मोटका का हम रहाई दिया, 5 मिनट रहब दुश्वार कई दियब। जौन मेर वनका सांसत करब ना कि वनका धरत उठावत नाई बनी, और 5 दिन ना एक दिन न रुक पइहैं वे। अब देखो, जैसे अब भाई लिखित दिए है तो मतलब हमें जिम्मेदार हुए के पड़ी, है कि नहीं? तो ओकर कम से कम भाई देखो 50,000 लागी, ऐसे नीचे हम कइ ना पाई। ठीक है पंडित जी, ठीक है, तो 25,000 तू लियो नगदे पकड़ो और 25,000 शादी के बाद तुम्हें मिली। लियो पंडित जी, 25 का पकड़ो, गन लियो, कड़ी कड़ी नोट है जानियो, और 25 बियाहे के बाद मिली। अरे दुल्हन, गिने का है, यह तो है दुई नंबर के काम मा बड़ी ईमानदारी होत ही, यमहा केउ बेईमानी नहीं करत। अब जाओ और हम बैठ के ओका कुल बनाई थे लिख के, तोहरे बढ़िया व्हाट्सएप भेज दी थे, और मन होई खर्रा धरे रहे, वो उठा ले जाए हार्ड कॉपी तू। ठीक है, ठीक, हम जाई थे। अरे भगवान, महान कृपा है आपके। बड़े बड़े पंडित दक्षिणा कहिया तरसत है, 1.5 रुपया, 2 रुपया, 5 रुपया। अब बताओ ले, हमें घर बैठे देखा था, मिला था कत्ता कत्ता, खाली बस थोड़ा सा ईमान हर हर करो बस। हाँ, ईमानदारी का करे, कौनो चूल्हा पर यहाँ खाना पकी का, जब ऐसे पैसा ढेर हो जाए। अरे मम्मी, ई का होइ गया, काहे रोवत हो, का भाई? भैया गजब होइ गए, का बताई, लागत है तहार बियाह ना होइ पाई एह जनम में हमार पुतऊ। अरे मम्मी, ऐसन का होइ गया? पंडित जी कुछ कहिन है का कौनो बात? नाहीं हमार बच्चा, पंडित जी का बतइहैं बेचारे, वो तहार कुंडली देखेन, गन्ना मिलाइन, तो जौन तोरे कुंडली में गन्ना में आए तवन हम सोच सोच रोइत हमार बच्चा। ऐसन कहाँ मिली कि जहाँ हम अपने पुतऊ के बियाह करबे? अरे हमार दादा, हमें नाहीं पता रहा। अरे आखिर भाई का कुछ बतइबू, ऐसन कौन बात होइ गए कि हमार बियाह होई नाहीं होई? कौन ऐसन शर्त लाग गए, कौन ऐसन कंडीशन होइ गए, कौन ऐसन ग्रह नक्षत्र टेढ़ होइ गए? साला सा हमरे ही दाई कुल होइ गए, का भाई तनी बतइबू तू हमें? यही से हम नाहीं बतावत रहन, जौन तू इतना चिल्लात बाटे, जाओ हम ना बताइब। अरे मम्मी, बता, बता, बता। अरे हमार मम्मी हुए, हमरे मेहररुआ के मम्मी हुए, हमरे लड़कन के दादी बनबू। हाँ, बताई दियो अब। अरे हमार बच्चा, पूछा तो बताई देइत है। हमरे व्हाट्सएप पर पंडित बाबा लिख के कुल भेज देन। बतावत है जहाँ दुई बहिन रहिहैं, तो दुइनो बहिन से जब शादी होई तब तहार ग्रह नक्षत्र कटी, नाहीं तो तू नाहीं बचबो हमार पुतऊ। या तो तुम्हें कुछ होइ जाए या तो मेहरारू कुछ होइ जाए, दो जने में से एक ही जने बचबो। आई? अरे मम्मी, काव कहत हो? अरे हम ना रही कौनो बात नहीं, लेकिन अगर कहूँ वो नाहीं रही तो हम काव कही बर्दाश्त नाहीं कर पाए, हम जीते जी मर जाबे मम्मी। काव कही ओकरे साथ ऐसन कुछ नाहीं होए चाहिए। तो ठीक है, नाहीं करब बियाह, ठीक है, अब काव कही जवाब दे दिया बोल नहीं। ये दहिजरू पुतऊ हम पाल पोस के बड़ा किहन, हमार मोह इनके नाहीं है। और 4 दिन का खरती वे मिल गई इनके नानी, तो वन्हे खरती आपन जेरे धई दिया है। अरे भैया, वनहू के तो आखिर दुई बहिन बाटी, बातचीत कई लो, बताए दियो पूरी मैटर। और दोनों बहिन के अगर बियाह कई देत बाटी नी, तो कौन दिक्कत बाटे? अपने धन दौलत इतना कुल अधिकार है, का होई? दोनों बहिन रहिहैं आराम से। बाकी बाद में हम मोटका के तो निकाल दिया भाई करब। अब मम्मी देखो, हम ओकरे अलावा हम दूसरे पे नजर नाहीं गड़ा सकी थे, हम बिल्कुल देख नाहीं सकी थे पत्नी की नजर से। ओका हम पत्नी मान लेन तो वह पत्नी हमार रही, और बियाह होबो करी तो बस नाव मात्र के होई, हम केहू कहिया चाहे नाहीं सकी थे मम्मी, जान लियो। बात कइके कहो देखी। अच्छा ठीक है, कहि के देखो, अगर तैयार होइ जात ही तो ठीक है, और नहीं तैयारे ना होइहैं तो कौन बात है। Hello, hello. हाँ बाबू नमस्ते। हाँ नमस्ते, नमस्ते। बाबू हम बहुत बेसब्री से इंतजार करित बाटे, बताओ पंडित जी का बताई? अब पंडित जी तो बहुत गड़बड़ बताए दीन यार, हमसे कुछ कहत नाई बनत बाय। अरे बाबू बताओ, बताओ, छिपाओ ना, बताओ बाबू का बताइन पंडित जी? हम जान लो कलिहे से खाना नाई खाए, सोची थे जब तू फोन कइके बताई देबू तब हम खाना खाब। बताओ बाबू का बताइन पंडित जी? नहीं, नहीं, खाना पानी न छोड़ो यार, काव कही, पंडित जी कहिन है कि हमार बियाह अइसन जगह ही होई, जहाँ दुई सगी बहिन हुए। अगर अइसन नाई होई, दोनों साथे नाई भय, तो या तो फिर लड़का मर जाई या तो लड़की मर जाई। अब कुछ हमसे कहते नहीं बनत है, काव कही, हम तो खाली तुमसे प्यार किहेन है। तो ठीक है बाबू, जाइत है मम्मी के लगे, जाइत है मम्मी के लगे, बात करवाइत बाटे। अब हम अपना से काव कही बहिन के लिए, बाकी बहिन तो हमार अइसन है ना कि हमरे लिए हम अपन जान दिए के तैयार होइ जाई, जान दइ दी उ। ठीक है, हमरे लिए वो अपने आप के कुर्बान कइ दी। हमार बहिन यही अइसन तो है, इतना विश्वास है हमें। लेकिन बाबू, अपने लिए हम अपने बहिन के कुर्बानी लेई, ई ठीक नाई है, समझे के परी। चलित है मम्मी के लगे। का है बच्ची, का है? मम्मी, अइसन है ना, ई शादी नाई होइ सकत बाटे हमार वन के। हैं? बच्ची, अइसन का होई गे? दान दहेज के कोनो बाते नाई फंसा है, लड़की लड़का पसंद करत है, घरहू वाले एक दूसरे से पसंद करत बाटिन, तो फिर बात अइसन का होई गे कि नाई शादी हो सकत है? मम्मी, अइसन है ना कि उनके पंडित जी बताइन बाटे कि जहाँ दुई सगी बहिन हुए तो दुइनों से उनके शादी होई, और नाई तो अगर हमही से खाली होइ जाई तो या तो हम मर जाब या तो वे मर जइहैं। हम मर जाई, चलो ठीक है, कोनो बात नहीं, लेकिन मम्मी, उन्हें कुछ ना हुए। बच्ची, सही बात है, गंभीर मुद्दा तो हइये है। एक जगह ही हुआ भी, एक घर मा हुआ, दुई बहिन के कोनो बड़ी बात नाई है, लेकिन दुई बहिन हमेशा लड़ते रहत ही। दीदी, तू परेशान काहे बाटू? तोहरे लिए तो हम अपन जान दे दी, और शादी का चीज है? नहीं रे बच्ची, हम नाई चाहित कि तू हमरे जिंदगी के लिए अपन कुर्बानी दे। अरे दीदी, वन्हें हम आपन जीजू मानित है तो आपन जीजू मानब। खाली देखावे के लिए होई जाई कि हाँ, उनसे हमार बियाह भा, बस। नहीं बच्ची, नहीं हमार बच्ची, हमार बहिन, जब उनसे तहार बियाह होई जाई देखावे के लिए, तो फिर दोबारा तुझसे बियाह के करी? तहार बियाह होई नहीं, जिंदगी तहार बर्बाद होई जाई। हम अपने खुशी के लिए अपने बहिन की जिंदगी नहीं बर्बाद करबे। अरे दीदी, हमरे देश कहिया देखो, बड़े बड़े नेता लोग, चाहे लेडीज हो चाहे जेंट्स हो, शादी विवाह नाई कीन अच्छा उद्देश्य के लिए, ठीक है? तो वैसे हमहू अपने बहिन के घर बसाए के हम बहुत खुश बाटी अपने बहिन के साथे। हमार बिटिया, अगर तू ना जनी खुश बाटी, खुश रहो, तो जैसे यह बाटी तैसे जाओ वहू रहो, हमें कोनो आपत्ति नहीं हमार बच्चा। अरे मम्मी, हम खुश ही। दीदी, बताओ, कहूँ तोके सौत तो नाई लागित है हम, यही से तो दुखी है। बक बउरही, हम अइसन कबो सोचबे नाई करित हमार बच्ची, लेकिन अगर तू हमरे साथे खुश हो ना, तो हमहू तोहरे साथे खुश बाटी। हाँ, तो जीजा फोन करके बताई दियो। अरे हमारा बच्ची, अरे हमारा बच्ची। अरे हमारा बच्ची। अरे हमारा अम्मा, अरे हमारा अम्मा। अरे बाबूजी, अम्मा, आप तो खुश होए के चाही कि आपके दोनों बिटिया इकट्ठे ही, अकेलापन महसूसे नहीं हुआ है। वो जब कहो तब पठाई देब, हम खुद लाइब घुमाई आवे, आप लोग परेशान ना हो। अब भैया बस जान लो कि अच्छा मिल गया हो, हमें भरोसा हमारी बिटिया खुश रहिहैं। ठीक भैया, जाओ। अरे हमारा बाबू। अरे हमारा बाबू। हे, जल्दी चलो भाई, गाड़ी वाला परेशान है तब इनमें से, ओका कहेन भैया डबल बिदाई ले ले, दुइ दुलहिनी तब माना है। हाँ, नहीं तो मानत नहीं, तक चला गए होते छोड़ के, तब हो सकता है ना, डबल सट्टा उठाए है। चलो जल्दी चलो। अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा। ए हमार बच्चा, जा दोनों जनी अच्छा से रहो, कोनो शिकवा शिकायत वाला काम न किहो हमार पुतऊ। दोनों जनी पर बड़ा गर्व है हम्मै। दोनों जनी जैसे यहाँ मिलजुल के रहत रहू, करत खात रहू, सेवा बर्दाश्त करत रहू, वैसे वहू दोनों जनी करियो। अम्मा, हमरे तरफ से कौनो शिकायत नाहीं रही हमरे बहिन के लिए। अरे गावा हो, केउ जनी आई नाई, रामपुर वाली नाई आई हवे, सीतापुर वाली नाई आई, अयोध्या वाली नाई आई, केउ जनी आई नाई हमरे दुआरा, बताओ यार। हम आपन सुन्नर पतोह देख के राम बताई त हम ऊना काटा दूना हई। अरे दुलहिन आवत है, काहे तू इतना परेशान बाटू? हम हई ना, गाई त हम। कितनी सुंदर हमार छोटकी पतुआ, छोटकी पतुआ के आगे कुल चीज फेल है। वह बेंदिया उंदिया लगाए ही, कुल बढ़िया से पहिरे ओढ़े ही, लेकिन हमरे छोटकी पतुआ ही एकदम जैसे गुड़िया गुड्डा। हमार पसंद पसंद है भाई, एक नजर में हम पसंद किया ना। करवा के अगवा पछवा फूलों के बहार है, जल्दी जल्दी परछाओ अम्मा बन्ना सुकवार है। का बन्ना तोरे भूख लगल बा, का लागल पियास बा, जल्दी जल्दी परछाओ अम्मा बन्ना सुकवार है। ना अम्मा मोरे भूख लगल बा, ना लागल पियास बा, सासू कै झिझकुआरल देहिया अंग अंग पिरात है, सासू कै झिझकुआरल देहिया अंग अंग पिरात है। अरे ना अम्मा हमरे भूख लगल बा, ना लागल पियास बा, सरहज कै झिझकुआरल देहिया अंग अंग पिरात बा। अरे मम्मी, लइके जाओ, बैठाओ उठाओ, वैसे जौन है थक गए हैं, वहीं तमाम रोई, 2 घंटा तो सब रोई हैं, तब वहीं चली हैं, और 2 घंटा यहाँ गाँव में लगाई देबो। का रे, बड़ी तकलीफ होत बाटे तोका? अरे हुआई दिया ना तकलीफ, ऐसा ही हुआत बाटे। एक ठो और गाओ रे चिनकी, एक ठो और गाओ। परछा लियो हो बहू बेटे की जोड़ी, परछा लियो हो बहू बेटे की जोड़ी, अरे परछन जे निकरी है अम्मा सुहागिना, अरे अम्मा सुहागिन हो, अम्मा सुहागिन, परछा लियो हो बहू बेटे की जोड़ी, परछा लियो हो बहू बेटे की जोड़ी। अब यहाँ से हमार प्रोग्राम चालू। अब देखो हम कैसे कवन जाल बीनित है, तब मोटका के घर से निकालित है। ई घर ना, ई घर हमार, मतलब शीला देवी के घर होई। और यह घर मा ना खाली और खाली शीला देवी के चलत है। मम्मी, लियो चाय पी लियो। के बनाइस चाय? मम्मी, हम ही बनाएन है चाय। आ थू, ई बताओ, चाय बनाए के लेके आई हो कि माहुर बनाए के लेके आई बाटे? तहार माई दादा तो कहत रहे कि तोहरे दुनिया के गुना ही भरा बाटे, ये गुना हुआ तहार भरा है? बताओ, ई इमा जितना चीनी डाला है, उससे ज्यादा नमक डाला है। अरे अम्मा, अबहिने पीन बाटई, वह तो कहत रहे कि का बोलत है, बहुत बढ़िया बना है चाहवा। हाँ, वका दहिजरा के पूते के अच्छे लागी, काहे से मेहरी गुलाम जवन है ना, वका जवन तू दे देबू तवने ठीक लागी। छोटकी का बोलाओ, ए छोटकी, कहाँ है, यहाँ आओ तो। हाँ अम्मा, बताओ। बतावे की है ना कि जाके एक कप हमें खातिर चाय बना के लेके आओ। ठीक है मम्मी। लो मम्मी। वाह वाह, का चाय बनाइस है, का टेस्टी चाय है। जैसे सुन्नर मुन्नर हई, तैसे चाहो खानो बहुत बढ़िया बनावत ही। मान ले परी छोटकी। ठीक है, अच्छा जाओ आपन काम करो, दोनों जनी जाओ। अरे छोटका, तनी इनके नजर राख्यो, काहे से इनके आवत जात कुछ ना, एकदम बकलोले हैं ही नहीं है। ठीक है, तो इन्हें कुछ सिखावा करो। ठीक है मम्मी, अगर दीदी के में कुछ ना आवत है तो हम ही कुल जाए के खाना पानी बना लेते, दीदी बैठे। अच्छा, ये बैठे आई है यहाँ, हाथी के बच्चा से हाथी होबे आई का? बैठे को तो तू आए हमरे बगली बैठो, बाकी ये जाए काम करा। दीदी परेशान ना हो, ठीक है, मम्मी के बोले का आदत है, लागत है। भैया का करी, यहन कुल का दोस्ती तो छूटत नहीं है। अब का छोटकी कहती रह दे, बैठा हम ही बनाई थे खाना पानी। का बताई छोटकी, मम्मी हमसे खुश नाई बाटी, ना हमार बनावा चाय उन्हें पसंद आवे, ना हमार बनावा खाना उन्हें पसंद आवे। जीजी ऐसन है ना, जैसे मैं तहार छोट बहिन रहन, तैसे यहू तहार छोट बहिन बाटी हम। ठीक बाटे, तोहार बनावा नाई खाती ना, पसंद नाई आवत है मम्मी कहिया, ना खाए हम बनाई देत बाटे, तू चुपाई मार बैठी रहो। और दूसर बात, जैसे हम पहले जीजा मानत रहन, वैसे अबहू हम जीजे उन्हें मानित बाटे। ठीक है, ई कोनो नाई कि हमार तारीफ कइ दे तो हम खुश होई जाई, ऐसन कुछ नाई है जीजी। अरे हमार बहिनी, तू हम्मे खरती आपन जिंदगी कुर्बान कइ दियो, काव कही। कुछ नाई दीदी, तोहरे साथे हम खुश हई, काव कुर्बान काव कइ दिहन। हमार जिंदगी संवर के जान लियो कि तोहरे जैसन बहिन हमें मिली है। ठीक बाटे, आ कुछ सोचो साचो ना, आवत होइहे जीजा, तो चुपाई मार के सो, हम चलन अपने कमरा में हियाँ। काव कही भैया बहिनी बाबू लोग, हमरे बहिन के तो जिंदगी बर्बाद होई गए, ना वो बियही में हई और ना वो कुंवारी में रही गई। ऐसे तो हमरे बहिन के जिंदगी बर्बाद हुई जाई, लेकिन हम ना हुआ देब अपने बहिन के जिंदगी बर्बाद। हम अपने आप के कुर्बान कई देबे और होई जाब, लेकिन अपने बहिन के जिंदगी ना बर्बाद होई देब। आवे देव आज। अरे, का बात है भाई, कुछ टेंशन में लागत हो? हमें देर हो गया, हम कहा ये नाते? नाही बाबू, हम देर के आवे के वजह से नाही टेंशन में ही, अपने बहिन की वजह से हम टेंशन में बाटी। अरे, बहिन की वजह से टेंशन? कौन टेंशन होई गए? ऐसा है बाबू, हमार बहिन ना हमें खरती आपन जिंदगी कुर्बान कई दिहिस। वका वकर हक मिले के चाही, जानो, वका आपन पत्नी अस मानो, आपके साथे शादी वहू का भा है। देखो, कुल कहो लेकिन ई ना कहो, तुहू जानत हो कि शादी मजबूरी में भा है, समझो? और ऊ हमें जीजा मानत ही, हम ओका साली बानी थे, और कौनो हमार नजरिया है नहीं, समझो? ई सब हमसे होए ना पाई भाई। बाबू, तू अपने सोचो, ना ओकर शादी हुए के बाटे, ना वो अब कहूँ जाई, तो तोरे यहाँ ऐसे होई के रही हूँ। देखो बाबू, मोहब्बत हम तुमसे किया ना, प्यार तुमसे किया ना, अब हमारे दिल में और केहू कैसे आएगी बताओ हमें? हाँ, कैसे हम उन्हें अपन पत्नी के दर्जा दे दी? ई कुल हमसे नाई हो पाई, मजबूर ना करो, हम ई कुल हमरे बस का है नाई। कैसे का? भरे समाज में ओकरे साथे तोहर शादी भय बाटे, अगर तू ओका अपन पत्नी के दर्जा नाई दे दो तो तोहरे इतना पापी केहू नाई हो सकत है, जानो। पापी होई चाहे जो होई, कुल हमरे बस के बात नाई है, समझो? एक काम करो, तू यहाँ अकेल सो, वो यहाँ अकेल सो, हम चलन मम्मी के कमरा में सोवे, जाओ। हाँ, ई लाए रहन चाट चाउमीन कुल लाए रहन, तू खाई लो, वो कहीं दे दो, समझो? हम जाई थे। का बताई, देखो रिसियाई चला गए, का करी अब इन्हें धीरे धीरे हम मजबूर करब ओकरे लगे जाए के लिए। आपन पीछा हम धीरे धीरे इनसे छोड़ाई तबे जइहैं ओकरे लगे। पंडित जी, कैसे पैसा, कैसे पैसा बताई, जब कामो नाई भय हमार और बाझ ही गवा, तो कैसे पैसा? अरे, अपने कहू रहा कि बाकी देखो 25 दे दी रही, अब 25 बियाह के बाद दे दियब, तो अब बियाह हुए 4-6 दिन होई गए, अब तो दे दियो। पंडित जी, मानित है कि तू गलत सलत कुंडली बनाए के दे दिहो, बियाह तो होई गए दोनों बिटियन से हियाँ, हमरे बेटवा कहिया, लेकिन अब जब तक मोटकी छोड़वइबो नहीं, तब तक हम कैसे मान ली अपने मार के मार कमा होई गए बाटे? अपने सोच लियो, अबही तो मोटकी दरदरहन बैठी है घरा में हियाँ, केतनो उल्टा सीधा बोली थे, केतनो परेशान करी तो जाए के नाव लियत बाटे, और हमार बेटवा वही पर फूल के कुप्पा भय बाटे, जाने वही के मनते मोहात बाटे, छोटकी के मनते नहीं है। ऐसा कुल उपाय कर, देखो, अब या तो कुंडली फिर से बनाओ, ठीक है, फिर से बनाए के मोटकी छोड़वाओ, तबे हम तुम्हें जब और ले लो 10-20 हजार हमसे। अरे बाप रे, हमरे मम्मी एकर मतलब गलत कुंडली बनवाए के बियाह कराई दी है। अरे पसंद नाई रहा तो सोझे बताए होती, फर्जी करे का जरूरत, अपने बेटवा के जिंदगी के साथ खिलवाड़ कर दी तो। देखो, बात 10-20 हजार के नाई है, बात बतकटई का है। तू कहू रहा जैसे बियाह हो जाए, बियाहे बाद पैसा ले लियो, ई कुल नाई कहू रहा कि छोड़ावे ओड़ावे कहिया। अभी तू नया शर्त रख रही हो, ई तो कोनो बात नाई भाई। अरे बूढ़ा, तू हमरे बहिन के जिंदगी बर्बाद कई दिहू दादा। अरे नाई तुम्हें पसंद रहे, सीधे इनकार कई देतिउ। देखो पंडित जी, अब एक तू काम करो, फिर से नई कुंडली बनाओ, फर्जी कुंडली बनाई कहिया। अब पहले कहो रहा कि दुई होई तब बेटवा के दोष हटी, अब बताई दियो कि अब बड़की के जब हटाई देबो, घर से निकाल देबो, तब बेटवा तहार बची, तब बेटवा के दोष हटी। अब एक तहार मेहरारू रही, जानो, तब चाहे हमसे 10-20 हजार और तो ले लियो, 30 हजार ले लियो। अरे मम्मी, तू ही हो हमार मम्मी, हमरे मम्मी तू हो? आय, डाइन के काम की हो, बताओ, तू फर्जी कुंडली बनवाई के हमारी तीन तीन जिंदगी बर्बाद कर दियो, आय? अरे भैया, ऐसा नहीं कोनो बात नहीं है। लेकिन का करी, हम मोटका नहीं पसंद रही। हम सोचत रहन छोटकी से बियाह हुआ। हम जौन भी करन बच्चा, तोरे भले के लिए करन, तोरे भले के लिए करन। अरे अम्मा, तब तू वही लागे बताए दियो तू साफ साफ, वही लागे जो सोच विचार के कहिया तो कहिया, अभी धोखाधड़ी तो नहीं करे रहा ना। बताओ ददई, पंडित से मिलके तू ऐसन किहू, इतना बड़ा विश्वासघात। अ कहो टूढ़ा, तू हमरे साथे जवन किहू तवन किहू, तू हमरे बहिन के निकारे के प्लान बनाए रहियो। अरे तोहर हम चुरकी उखाड़ दी, पकड़ दीदी, पकड़ तो, पकड़ तो, आज इनका हम रंग दे होलिया के पहिले। दे एक एड़ा दीदी, पीछे से दे, हम पकड़े इनका, आज हम इनका चुरकी को छूड़ा बनाई। अरे भैया बचाई ले हम्मै, अरे बचाई ले भैया। अब मम्मी तू काम है वह कियो तो का बचाई ली तू है? अरे भैया बचाई ले, अब नाई गलती होई भैया, बचाई ले दादा। अरे ना हमार बरवन नोचे डारत है रे बपई। अरे भैया बचाई लो हम्मै, बचाई लो भैया, मोटको रहा और रहा। अब हम ऐसन गलती नाई करबे, अब हम अपन गलती सुधार लियो भैया। अच्छा है, दोनों जनी अब छोड़ दियो। और मम्मी तू का सुधरबू? अब गलती हम्मै सुधार पाई, चूंकि तू गलती की है तो ओकर जिम्मेदारी हमरो परत है। बाबू, तू कौन गलती सुधार लेबो? अब चूंकि हमरे मम्मी गलती की है तो गलतिये से सही हुए बियाह कराई दी दुई, तो तुहू कहत रही तो हम इन्हें पत्नी के दर्जा दीत है। अब दोनों बहिन हमरे ऐजे पत्नी रहो, खुशी से रहो, ठीक है, हम स्वीकार करी थे। अरे सही बाबू, अरे हमार बाबू, अब हम खुश हो गए, हमार परिवार बस गए अब। सही दीदी, अब जब तू खुशी दीदी तो हमहू खुश बाटी तोहरे खुशी महिया। तो भैया, कैसा लगा आज का वीडियो? एक बात जान लो, ये वीडियो से खाली ई देखावे के रहा कि कोनो जरूरी ना है कि गलती गैरे लोग करें, आपके अपने लोग भी गलती कर सकत हैं, आपके साथ अपने लोग भी छल कपट कर सकत हैं। जरूरी नहीं कि मेहररुए गलत हुए, हो सकत है आपके महतरियो गलत हुए, जलन में कुछ गलत करत हुए, तो आँख खोल के रखो, जे गलत हुए तेका गलत मानो, जे सही हुए तेका सही मानो। कुछ पहले सोच के न रखो कि गलत है कि सही है।